देखत ह, अतना तेज भूख लाग है हमरे, लेकिन तीनों जनी का कौनो होश खबर नहीं, का जनी कहाँ गई हैं, कहाँ गए रे तीनों मिली, कहाँ मरी जाती गई है? खनवा दिए नहीं आवत जाती हैं ये सब जनी, बताओ भला। जबकि वो घुंघटैया से कहेन, "चल खाना दे दे, चल हमका," कहे, "चलो देइत है।" अब बताओ, हम हियाँ पहुँची गए अंगना में, आ हियाँ अभई देखावे नहीं भई हैं। का है सासू अम्मा, काहे चिल्लातू हो, रिसही परी हो? अबहीं तुमसे पंचन से दोरवा कहेन कि चलो हमका खाना दे दियो, चले आए। आ हियाँ तक का पहुँचत पहुँचत हम पहुँची गएन हाथ गोड़ धोए के। आ तुम्हरे पंच जनी देखावे नहीं भयो, कहाँ रही हो तीनों जनी, बताइ दियो हमका। अब बताओ तू का बा, काहे चिल्लात हो? ला खाना दिया, कहाँ है खनवा? अरे बूढ़ा, आई अंगना में वही बैठी नहीं, हाथ गोड़ धोए के आई गए, मार पहुँच गए, चिल्लाए लागे। बैठा लाइत है खाना, काहे मारे मरी जात हो? तब तो कहन रहे तो तुम कहो अबहीं खा लिए दे बुढ़ऊ का, तब खाइत है, तब नहीं खाए आई कि राउत लागे परस देइत। हे, ये कि है के मनई के दिन भर खाने परसा खवावा करो। अरे, ये घुंघटारी बहुत ज्यादा ही सही तो बोले लाग है। इनका कुछ करे के परी, तब इनका जबनिया बंद होई, कुछ ज्यादा ही बोलत है। देखो बेटौना है का बताई दी कि हमसे जबान लड़ाउती है, बस इनका सही होई जाए, वही लागे जबान लड़ाउब। ए ते बूढ़ा, तुम्हार तो खाना देखिन का पेट भरी जाई। हे नाही तो जब तक तुमका सबक हम ना सिखा दिया, तुमका सही रत्ता पे ले आउबे, तब तक हम मानब ना, चाहे जौन होई जाई। लिया बूढ़ा, खा लिया खाना, मारे खाना बगैर मरी जात रहे, चिल्लात रहे उतनी देर से। अरे मोरी मैया, ई का लाए बहिनी? हम तो निमोना भात कहे रहिन है, त ई नमक, मिर्चा, अचार, पियाज, ई कुल का लइके आई हैं? का रे घुंघटरिया, तोहसे हम निमोना भात कहे रहिन कि हमरे ताईं बनाइ लिहे, त ई का लइके आई है खनवा? ई मिर्चा, नमक, जौन है पियाज, आ ई बैगन के भरता तुम लइके आई हो हमरे खातिर, बताओ भला, आलू वाला भरतवा का होई गवा? निमोना भात कहाँ बूढ़ा तुम्हरे खातिर बना रहा, जौन तुम निमोना भात खाई हो? तुमहिन तो कहा रहा कि तीनों बेटौनन खातिर हमरे निमोना भात बनाई दियो, और सबके खातिर जौन हवे भरता रोटी बने, तो तुम का कहो निमोना भात खाए पई हो? भरता रोटी तुम्हरे खातिर बना, निमोना भात नहीं बनाए रहिन हवे। अरे मोरी मैया, अब तो छोटकी कई दिस घर मा महाभारत दादा, जौन है, जब बूढ़ा कहे रही तब ये का जनी काहे का नहीं दई दिहिन निमोना भात इनका, जौन हवे बनाए लेती उन्हों खातिर। लई जा ई खनवा, लई जा, हम ना खाबे अभी खाना, समझो? अबे आवे दिया बेटौनन का, तब बताइत है कि भैया देखा हमका कौन खाना दियत है तुम्हारे मेहरारू। हे बूढ़ा, उ तो हम चाहता हन कि तुम बता दिया उनका पंच से दिखाई दिया कि हम तुमका कौन खाना दियत है, ताकि कुल पोल पट्टी तो तुम्हार उनके सबके सामने आ जाए, खुली जाए तुम का करत है घर में। हे नहीं तो निमोना भात खइहैं, किंचब करहिया निमोना बचा रहा, आ थोड़ा भात बचा रहा। हम कहन अब कहाँ धरी का इंसान के करहिया में निमोना भतवा डार के खाए लिहन है हम। जानियो, आ खाए के हुए तो खा, नाई खाए के तो ना खाओ। हमार कौनो उ नहीं लाग बाटे, समझे कि नाही? ना खइहे तो कौनो हमरे पेटे ना चला जाई, आ खइहे तो हमरे पेटे ना चला जाई, समझियो? जौन है, आ जा बताइ दे अपने बेटौनन से, कौनो हमका कोई डेर नहीं परी है। अरे मोरी मैया हो, अब उनका पंचन का बिहाने जाए का है, और ई छोटकी का मार घमासान करे है बुढ़ियावा के मुँह में लागत है ददई, जौन है जानत है बूढ़ा का आदत। का बताई बहिनी, बेटौनन से कुछ कहि नहीं सकित हवे, तो बेटौने जानी जइहैं कि जौन हम घर मा कौन मेर घर चलाई तो करित है, जौन हवे, वो सब बोले लगिहैं, नहीं तब बताए तो दियाबे करित, लेकिन ई जानत है कि हम कहि नहीं सकित है ना, वही के मारा ई गुर्रात है, लेकिन कौनो बात नहीं हवे, बिहान चला जइहैं हमारे बेटौना, तब बताइत है घुंघटारा का इनका फिर। आज घुंघटारा तुम्हरे नामे उपासे करे जाइत है, ठीक है? यह जाने रहो कि आज तुम्हरे खातिर जौन है हम खाना नहीं खाए रहिन हवे। ई जाने रहो, कौनो चीजिया ऐसे कहि दिया घुंघटारी से तो ये अपने मन का करत है। हाँ, जाए दिया बेटौनन का, काल तो तुमका हम बताइत है, तुम्हार देखो कुल ऐंठोपन निकार दीत है। तो बूढ़ा समय बताई को कीकर ऐंठपन निकारत है। बहुत अति कई दिहु है, अति। अब जौन है पानी सर से ऊपर जाए रहा है, एकरे मारा जौन हवे अब उनका पंचन के जानब जरूरी है। अब आज सब उनका पंचन का पता चली जाए। हाँ, अरे बहिनी छोटका, ई तुम का कई दिहु? जब बूढ़ा कहे रही हमें निमोना भात का, तो काहे का नहीं बनाए के दिहु उनका ताई? जैसे उनके तीन जने के ताई बनाए रहे, तो बहिनी वही मुनहो किंचा बनाए के दे देतू। काहे बड़कई जिज्जी, बूढ़ा निमोना भात खाए, उनके बेटवे निमोना भात खाए, आ जौन है बुढ़ऊ के जूना आए, हैं? मान ले हमका पंचन का नहीं खाए के देती, चला कौनो बात नहीं। बताओ, बुढ़ऊ दिन भर खेते में काम करे, इतना मेहनत करे, आ ई भरता रोटी खाए, बुढ़ऊ खाए लिए भरता रोटी, बूढ़ा नहीं खाए सकती, तो यहू खाए वह भरता रोटी ना। ए झिनकी, वो सब जने चला जइहें त जान ली तुम्हरे जू का बड़ा बवाल कई दी बुढ़ियावा। जनतू नहीं अबहीं बहिनी, जौन तुम यह मेर करत हो। हे बड़कई जिज्जी, ललका जिज्जी, जिज्जी, तू सब जनी टेंशन न लिया, परेशान ना हुआ। वे सब जाए लगिहैं ना, ओकरे पहिले ही घर मा बवाल होई, ओकरे बदिया वे सब जने जइहैं। देखा करा, वहीं तुम पंचे चुपचाप खाली बस वैसे। हम अइसन जाल बिछाए हन कि उनका सबका सब कुछ पता चली जाए। अब का होई रे मझली, का कीन जाई? छोटकी का तो कतना हम समझाएन, कतना ओ करेन है, लेकिन ई मानिस नहीं है। आ कौन जाल आए बिछाए दिहिस दादा कि उनका पंचन का सब पता चली जाई, का यस कई दिहिस हमार ददई? बड़कई जिज्जी, हमहू का नहीं पता है कौनो चीजिया, छोटकी हमहू से नहीं बताइस दादा, नहीं पहिले हर बतिया बतावत रही है कि जौन हवे काहे ललका जिज्जी यस कई देई, वस कई देई, लेकिन अब की तो कुछ नहीं बताइस, का जानी कौनो जाल बिछाए है दादा। देखो का होत है बड़कई जिज्जी, हमार तो जिउ डेरात है कि वे सब जने चला जइहैं तो बुढ़ियावा बादी मा जौन हवे हमें सबका परेशान न करे। ये तो हमका यस जगह फंसाए दिहिस है कि का कही बहिनी, बड़काऊ बड़काऊ से कब्बो जने सामने परि के बोलत ओलत नहीं रहेन है। अब का करी बहिनी, बोले के परी। उनके घरे के जौन छोटका बताएन बहिनी, तौन सही बुढ़ियावा बड़ी अति करत है। लव जाई बताई देई, कही देई जाए के, हमका का करे का है। हे बड़काऊ, तो तुमसे कुछ कहे के रहा है। हाँ, कहा, का कहे के रहा है? वो अम्मा कहिन रहे कि तुम्हार सामान लेके जाए का है, लिहे जाबे, धई दिहो आपन। बहुत ज्यादा ना करे के, ताकि जौन हवे बहुत वो ना रहे, दिक्कत ना हुए राही बाटे मा। और धई दिहो आपन सामान, लिहे जाबे। अरे नाही बड़काऊ, हम सामाने खातिर नाही जौन हवे तुमसे कहे आएन है। तुमसे एक बात और कहवैया रहन, छोटका कहिन है हमसे कि तुमसे पंचन से कही देई, कहूँ आपन मिलिहैं तो जौन हवे। कहा, का कहे का है? ए बड़काऊ, कलिया हम तुम्हरे खियाँ गइन रहे, जब नाई तुम पंचे खाना खात रहे, तो तुमका सबका देखे निमोना भात खात रहे हो। फिर पाछे का गइन रहे तुम्हरे अम्मा से मिले का, जौन है उन्हें से पूछे के कि सामानवा लिहे जइहें कि नाही, तो देखेन जौन है काका का भरता रोटी खात रहे। ई तुम का कहत ह भौजी, तुमका पता है? हैं? हम सब जने निमोना भात खाएन, हमरे बप्पा भरता रोटी खात रहे हैं। तुम का कहत ह जौन है? ए भैया, ई बतिया सही है, तुम्हरे घरे ऐसे होत है, एक जून जौन हवे भरता रोटी बनत है, एक जून जौन हवे खिचड़ी बनत है। कलिया हम तुम्हरे खियाँ से जो आवत हैं तो रहिया मा आइ के छोटकी हमसे कहिस है कि तुमसे पंचन से कही देई, आपन बताए देई, ई चीजिया जानी जात जाओ, जौन हवे तुम्हरे अम्मा जौन तुमका सबके साथे रहत है कि कहूँ तुम जौन सब जने से बप्पा से न मिलो, बप्पा तुमसे सबसे बताए न कहि न दिए। एक मारा जौन तुम्हरे अम्मा तुम्हें सबके आगे पीछे लाग रहती हैं। हाँ, अच्छा, ठीक है चटकीला, तुम जाओ, जौन हवे हम जाइत है घरे, अपने बात करित है। ठीक है बड़काऊ, लेकिन ध्यान रखे, हमार नाव न लिहो, जौन है तुम्हरे अम्मा जानी जइहें कि हम कहेन है, तो जान ले कि बहुत फिर बाद में हमसे झगड़ा करिहैं। तुम्हरे अम्मा जौन है से झगड़ा वगड़ा करे में बहुत आगे हैं भैया, हमको कुछ कहे का नहीं चाही, लेकिन ई बतिया सही है भाई, जाने रहो। बहिनी, हम कही दिहन, अब जौन मना कहिन के पंचन के तौन करिहैं, आपन का करे हमका। देखे भैया, हम कहत रहन तुमसे कि घर मा कुछ गड़बड़ लागत है। देखो, इनसे कहवाए दिहन, लेकिन उ मेहरारून का देखो, हमसे सबसे नहीं कह पाइन। बताओ, बताए देते तो हमें सबू का अपने घर मा आपसन मा न निपटाए लीन जात, जब आवा गए रहा तब। आए, गाँव मा कोनो जरूरी रहा जानब, सब जान जात। लेकिन एक बात हमरे समझ मा नहीं आवत है, अतना अतना रुपया कमाए के दीन जात है, तो यह मेर अम्मा काहे करती हैं, जौन है भरता रोटी बनवावत हैं, जौन है खिचड़ी बनवावत हैं? हे भैया, एक काम करो ना, चलो देखा जाए बप्पा कहाँ है, बप्पा से बात कीन जाए कि आखिर यह मेर काहे को हुअत है। हाँ, वो चला जाए, पूछा जाए तो बप्पा से कि आखिर बात का है, काहे की यह मेर होई रहा है घर मा। हे बप्पा, ई कुल हम का सुनित है गाँव मा? का बेटवा, का होइगा, का सुनत हो? बप्पा, एक बात बताइ दियो, हमरे सबके खातिर नीक नीक खाना बनत है, और तुम्हरे सब जने जौन हवे भरता रोटी और जौन है खिचड़ी खात है रोजे, ई काहे घर मा यह मेर होत है बप्पा? कोनो कमाई धमाई नहीं है का? रुपया पैसा हमें सब तो जौन कमाई तौन तुम्हें सबका दइ देइत है, एको अपने सबके लगे रखबो तो नहीं करी, तौने पे यह हाल है अपने घर का। बेटवा, का करी बेटवा, जौन है, तुम्हरे अम्मा का कतना समझाएन करेन, लेकिन नहीं मनती, वह उनका वह आदत है, तब वो का करी, वह कहत हैं सिरजे बनाए हुअत है धन, ऐसे नहीं खाए पी के उड़ाए नहीं धन हुआत है। का रे छोटकी, ई तुम का कहि दिहो दादा? अब ये पंचे देखो का करत हैं। जौन है बहिनी, तुम तो काहे खुश होइ रही हो है। हाँ, ये सब जने जान गए हैं, अब बूढ़ा के साथे देखो ये सब जने का करत हैं। बप्पा, हमका सबका अतने दिन आए होइ गए है, लेकिन न तुम बताए, न ई घर के मेहररुआ एको जनी बताइन कि अम्मा यह मेर करत हैं, यह मेर खाना बनवावत हैं। कबो फोने पे तुम सब जने नहीं बताए पायो, बताओ, यह मेर हुआ के चाही? कतना तुम पंचे हमरे सबसे बतुआत रहे हो, जौन फोने बताए दिए, कहिया बप्पा से बतुआन रहे हो अपने? अतने दिन आए होइ गवा है, तीनों जने बैठ के खाना खात रहे हो, कहियो कहियो जबरियन अपने बप्पा से कि आओ बैठ के खा हमरे पंचन के साथे, जौन हवे काहे का नहीं खाते हो? मान लियो दिन जाए दे पतोहिया, जाए दे, रहे दे, कुछ न बोला कहा, इनके सबके महन कौन गलती है, जौन है, जौन तुम्हरे अम्मा कहे रही, वह तो हमरे सब जने कीन जात रहा है, जाए दियो। ए बप्पा, एक काम करो ना, अब चलो तुमहू तैयार होइ जाओ, हमें सबके साथे बम्बई चलो। जौन हवे, यो सब जने आपन चले, हमें सबके साथे बम्बई में रहत जाओ सब जने, समझेउ? अम्मा का यहीं रहे दियो, आपन सिरजे दियो धन, खाए दियो भरता रोटी और खिचड़ी। बताओ, पूरे गाँव भरे में हुआ था कि बेटौने निमुआना भात खात है, अब बपवा जौन हवे भरता रोटी खात है, यहो मेर हुए के चाही। लेकिन भैया, कैसे जौन है अम्मा का अकेले ही छोड़ के चला जाई, बताओ भला, यहो मेर होत है कहूँ? हे मोटका, अम्मा से तो कुछ कहि नहीं सकित, ना झगड़ा कइ सकित है। अम्मा का सबक सिखावे के लिए यह रास्ता बढ़िया है। सब जने तैयार होइ जाओ, तो देखो अब अम्मा जने सही रास्ता पाए जइहैं, नहीं तो तुम सब जने यहीं परी रहिए, तो वह कबो इका मनबा न करिए कि कंजूसी नहीं करे के चाही कंजूसी, लेकिन इका मतलब कि थोड़ा आए के खाबे पियब न करे। और अम्मा का यही मेर सबक सिखावा जाए सकत है। हाँ, तो बड़का चला, हम पंचे तैयार होइ जाइत है। अब बप्पा चला, तुम बैगे में आपन दुइ ठो धोती कुर्ता धइ लिया और का रखे का कपड़ा लत्ता। चला सब जने चला जाए, सही बात कहत है बड़का। तब्बे अम्मा के अकिल ठिकाने अउबे करे। हाँ, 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 बेटवा सही कहत है दुलहिन हो। चलो, चलो तैयार होइ जा, जा, अब देखे बूढ़ा का, जो देखिहैं ना बूढ़ा कि हमें सब जने बम्बई जाइत है, तब उनका जौन हवे होश ठिकाने आए जइहैं वही लागे। बेटौने सही कहत है, जब अकेले परिहैं तब पता चली उनका। चलो ठीक है बप्पा, जब तुम कहत है तो कौनो बात नहीं है, यह कह के देख लीन जाए। चलो बहनी, हमहू सब जाए थे बम्बई घूमे का पउबे किंचा भे, शहर वहर देखे का पउबे, हाँ, नहीं तो बड़ी बड़ी बिल्डिंग उल्डिंग देखे का पउबे, नहीं यही गाँव में जौन है चिपरी पाथत रहि जाबे और कुछ जौन हवे न देखे का पउबे है, गोबर कंडी, चूल्हे पे खाना बनाओ, भरता रोटी खाओ, खिचड़ी खाओ, यह कुल देखे का पउबे, कुछ और देखे का ना पउबे। का भे बप्पा, जौन गड़िया कहे रहे, आए नहीं गाड़ी? आवत है बेटा, आवत है, कहीं से बजरिया में पहुँच गा है, आवत है। ये पंचे कहाँ का तैयारी बनाए हैं? ई पतोहियो हमरे तैयारी बनाए हैं। बुढ़उओ, ई का होई रहा है? कहूँ घूमे जात हैं का ये सब जने? का तुम सब जने कहूँ घूमे उमे जात है का? हाँ, हाँ, हम सब जने बम्बई जाए रहे न, पतोहिया तीनों जाती हैं, हमहू जाई थे बेटवन के साथे बम्बई, अब रहबे हमें सब जने। ई का कहत ह तुम? जौन हियाँ घर द्वार, ई का कुल को देखी सुने, जौन तुम पंचे बम्बई जात है, बेटवा, ई सब का हुआत है? आ ई पतोहिया बम्बई का करे जात है? का है अम्मा, जौन है वो हमार मेहरारू होरी जौन है भरता रोटी और खिचड़ी ना खाए पइहैं, बताओ भला, यह मैं तो घरे होत रहा है, आय? अतना तना हम सब जने कमाए के दियात रहे न तुमका पैसा, और तुम जौन है हियाँ घर भरन का भरता रोटी और खिचड़ी खवा के मारे डारत रही है, का करिहे तना रुपया पैसा कुल बचाए के? हे बेटवा, जौन करित हन तुम्हरन सबके ताई तो करित है, बचाइत धरित है जौन। का हम लइके जाबे का? ए अम्मा, हमरे सबके ताई ना बचाए के रखा। बताओ, यहाँ घर भरे खाए बगैर मारे डारत है, हमें सबके ताई बचाए के रखा था। ये हमें रुपया पैसा हमें सबका नहीं चाहिए। अगर हमें सबका कमाई में जौन है, उतने में हम सब खुश हन, ठीक है, और ज्यादा ना बचाए के रखा हमरे सबके खातिर। हमका पता है तुम्हार सबका कान ई बुढ़ऊ भरी न होई है, हमका पता है सब कुछ। ई बुढ़वा का आदतिया जौन है ना, बड़ी बेकार है, है नहीं तो? ए बूढ़ा, हम कुछ नहीं कहा ना बेटवन से, ठीक है? आ जौन है एक बात बताई देई, तुम्हार कदर था ना पूरे गाँव में सबका पता चली गवा है। आ सब है यह कहत है इतनी इतनी कमाई है, आ घर में जौन है इनके भरता रोटी और खिचड़ी बनत खात है सब है। ए बाबू, इका कुल करे कौनो फायदा नहीं, ठीक है? हमका सबका को बताइस कहाँ से जाने न, इका कुल करे कौनो मतलब नहीं है। लेकिन हम सब जने यह मेरा नहीं जानत है। बताओ, हमें सबके खातिर तुम नीक नीक खाना बनावत रहे हो, तो हम तो जानेन कि सब है यह बढ़िया खात होई खाना पानी अपन रुआ जाए। हमका पंचन का कौन पता रहा कि यहाँ भरता रोटी और खिचड़ी खवाई जाता है सबका। ए, हे बेटवा, हमसे गलती होई गई, हमका माफ कर दे बेटवा। हम ई घर में कैसे अकेले रहबे? पतोहिया चली जइहैं, बुढ़उआ चला जइहैं, तो हम यहाँ अकेले कैसे का करबे बेटवा हो? माफ कर दे हमका। ए अम्मा, माफी मांगे कौनो जरूरत नहीं है। आपन रही जौन सगरा धन बचाए के बटोर के रखे है, आपन वह खाई भरता रोटी खिचड़ी तुम। जानियो, जान परत है कुल बचाए के धरत ही खोपड़ी पे लाद के लइके जइहैं। अरे हमारे सब जौन हवे काहे कमात रहे, यही खातिर कि परिवार हमार सबके खुश रहे, खुशी से अपन खाए पिए, नीक से पहिने बाढ़े रहे। गाँव में ये ना को कह पावे कि इनके घर के मेहररुआ जौन हवे महतरिया बपवा के देखो कौन मेर रहत है, लेकिन तुम तो वह कुल कई डारे हो अम्मा। हे बुढ़ऊ, अतने दिन तक तुम्हरे साथे रहेन हवे, का तुम जौन हमका नहीं माफ कर सकते हो? अब बुढ़ापी जौन हमका छोड़ के तुम बम्बई जात हा, हम अकेले कैसे रहबे बुढ़ऊ? तोर तबीयत खराब होई तो हमार दवाई को लइके आई? हमका माफ कर दिया जाओ, अब नहीं हिबित करबे, जौन जिकर मन कही तौन बनावत खात जायो। जौन है हम ना वो करे जाबे, कुछ बोले कहे जाबे, आज से पतोहिए मलकिन होई जइहैं घर के। ए बूढ़ा, अब माफी मांगे कौनो मतलब नहीं है, ठीक है? तो तुमका हम समझावत रहिन है, तो तू हमार कौनो बतिया मानत नहीं रही है। जानियो का, हमका नीक नहीं लागत ई बुढ़ापी जोग हम बम्बई जाई, घूमी टहरी जाए के, जानियो। लेकिन जन तुम आती कह दी हुआ थी, तुम्हरे साथे कोई रहे वह ना पाई, और तुम्हार आदत वैसे हो जाई फिर, जैसे पहले रहे वैसे फिर तुम हो जाइए, जैसे हम सब जने ना जाबे तैसे। नाहीं, अब एह मेर ना करबे बुढ़ऊ, माफ कइ दे हमका। हे पतोहिए, तुम पंचे काहे नहीं बोलतू बहिनी? बोलो तुम पंचे, मिनहा करे बुढ़ऊ का, कह दे बम्बई उम्बई ना जा, तुमहू सब जनी ना जा बच्चा। जौन कहा जइहो तौन मंगाए दीन करब, आपन बनायो खायो, कौनो रोक टोक ना रही अब। हे बप्पा, हम का कहत रहिन ना कि जाए दे, माफ कइ दे सासू अम्मा का। हमरे सब ना चलबे बम्बई वम्बई, हमें सब यहीं रहबे आपन। जाए दे, सासू अम्मा का गलती का एहसास होइ गा है अब, जाए दियो। हाँ, हाँ, जौन हवे बप्पा हो, बड़कई जिज्जी सही कहत हैं। रह दे, हमरे सब जने ना चलबे, अपने तीन जने जाए, आपन कमाए धमाए, हमरे सब जने यहीं रहबे आपन। अब बस सासू अम्मा का हमका तो खाली एहसास देवावे के रहे कि कुल मेर नहीं करे के चाही। यही के मारा ई कुल हम जौन हवे चटकीला से कहुआए रहन कि इनसे सबसे कहि दिया है, जौन है। बप्पा हो, माफ कइ दियो, अब सासू अम्मा का रह दियो। चला ठीक है बूढ़ा पतोहिया, देख लियो तुम्हार कतनी नीकी हमें, अतना बड़ा अत्याचार तुम करे, उनका सबका सही से खाए पिए के नहीं दिहो है, लेकिन यह देख लियो न कब्बो बेटवन से शिकायत करे, न कब्बो गाँवन मा कब्बो कोस तुम्हार बुराई करे गई है, यह जाने रहो। अब आजो घड़ी देखो पतोहिया, देखो कहती है कि माफ कइ दियो जौन हवे सासू अम्मा का। बताओ भला, यह मेर के पतोहिया कहूँ पइहो तुम? हाँ, गाँवन मा जा देखो जा, सब पतोहिया अपने सास से लड़ते होइहैं, लेकिन तुम जौन हवे अपने पतोहन का कब्बो कदरो नहीं कइ पायो है। हाँ, हाँ, बुढ़ऊ ई बतिया सही कहत, हमार पतोहिया बहुत नीक हैं। अब न दोबारा यह मेर हमसे होए। हमार पतोहिया तीनों मलकिन बनी रहिहैं, आपन जौन मन कहे तौन बनइहैं खइहैं। हमहू का आपन वही मा से दइ दीन करे, खावा पिया करबे। हम कुछ न देखे जाबे, न सुने जाबे कि का घटा है, का बढ़ा है, का लावत जात है, का नहीं लावत जात है, का बनवत खात जात है। बेटा, तुहू सब जने हमका माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई है। चलो ठीक है अम्मा, जौन है हम तीनों जने जाइत है आपन, ये पंचे ना जइहैं, ये पंचे वैसा ना जाते। खाली तुमका जौन हवे सबक सिखावे खातिर अम्मा हो, तुमका सही रास्ता पे लावे खातिर यह मेर कीन गा रहा बस खाली। और इनका सबका हम बम्बई नहीं लइ जात रहेन हवे। कहूँ देखो ये सब जनी बैग वैग लिहे हैं, कुछ नहीं लिहे हवे, खाली बस वैसे झूठे में सभी नाटक करेन रहा है। हमका सबका जाए के हम सब जाबे खाली बस।